अब हमरे घरे के विनाश शुरू होइ गया बाटे। देखा, दोपहर होइ गया बाटे, लेकिन दोनों माई पुता ना रजवाड़ा भई का सोवत है ना। सारे हम खेते में बारी में हमेशा कई कई के परेशान होइ गए है। हाँ, इनके दोनों जने आराम करत है ना। का रे? का हो बुढ़ऊ, चिल्लात हया? हाँ, का हो बुढ़ऊ, चिल्लात करत हऊ? कम से कम कुछ उठ के खाना पानी हमें चाही कि नाहीं चाही? हाँ, बनाए हो कुछ? घरी रतिया के तुम्हें हमेशा खनवा चापे कहत है, हाँ? का रे नालायकवा, अंधेरी रात है, इतना सुबह होइ गया बाटे, 12 बज गया बाटे, ते तो लुखी होइ गया है, युग सुता है, खाए पी के सिर्फ सोवत है, कुछ करबो नाहीं करत है, हाँ? का करे के बाटे, सुत रह गए थे? ये बनवारी, उठ, उठ, जा भाई से कोई ना, जा। उठ, उठ, नहीं तो अभी आके थप्पड़ मारब। ये नानी अपने बैठ के हुक्म दिया था, मस्ती करत है ना, वो तो मस्ती करवावत है ना। का करे, सुत रहा? कहा थे ना, हमसे तीन पाँच करबू ना, अब तू थप्पड़ दे दिया, हाँ। क्या देखा दूसरे घर का मेहरारू अबहीं तक सोई है ना? हाँ, सुतल है ना। जबरदस्ती बतवाइबा? जबरदस्ती कहाँ बतवात है? तब अबहीं तक ना उठाए रे, उठ, उठ। का करे उठ के बतइबा? जो भाई सब कोयर चलाई दे। का कोयर चलाई दिए? अबहीं तो चलाई ना। जो, जो उठ। ते उठबी नहीं रे, खाना ना नहीं बनाइबा? बनावत हई। ते बाड़े हमार कुल घर दुआर नाश कर दिए, गोड़ का रख दिया, बहादुर गोड़ का रख दी हुआ। हम कमात कमात बुढ़ाए गए, बुढ़ौती आ गया, हमार कुल कमाई तू नाश कर दिहू दादा, नाश कर दिहू। तू हमें एकदम उबवा के धई दिया है। का रे नालायकवा, जौन मेहरारू अबहीं तक सोई, ओकर घर दुआर कैसे चली रे बुद्धवा, हाँ, बता रे। अच्छा उठ, जो खाना बना, जो। भगाई दिया अपना घर से, बता दिया था ये। भगाए ना देते हमें, का करे राखे है, जाते प्रधान के, प्रधान के बुला लेके आई थे। हाँ, हाँ, जो, जो, प्रधान के बुला ला, जो, का कह दिया प्रधान हमारा। प्रधान ई नाहीं देखिहैं कि कै बजे तक माई पूता सोवत है ना, हम कैसे कैसे खटत है, या ई नाहीं पूछिहैं प्रधान आए का, जा सरऊ तू प्रधान बुला ले आओ। कहा प्रधान? का है चाची? ये आराम से टहरत है, हमें बुढ़ऊ जिए नाहीं देत है ना, घर में रहे नाहीं देत है ना। काहे? पता नहीं कहाँ से घूम के आए ना, हम बनवारी घर सोई रही ना, कहा थे ना बे, हाथे हाथ दिया बे, निकल जा हमरे घर में से, हाँ? घर से निकल जा? हाँ। अरे तो चाची, दुई परानी के मामला होता है, तुम प्रधान का करिहाँ? काहे ना प्रधान करिहाँ? दुई परानी मिलके प्रधान के वोटवा दिए है, तबे तो जीता है ना। उ तो हम मानी तो चाची, तारे दुई जने वोटवा दे के जिताए हो हमें, लेकिन दोनों परानी के मामला होता है, तुम प्रधान का करिहाँ, का कैलिहाँ? अरे चला ना, कम से कम समझौता होने ना, घर से निकाले कहत है ना। घर से निकाले कहत है ना? और तब का कहत है ना? कहत है कि घर से निकल जाओ, आज के बाद हमरे घरे आवे ना। चला तू, अब हम आई थे थोड़ा देर बाद, हाँ, फोन वान वाला ली, घर में छोटा बाटा, घड़ी वड़ी पहन ली, आवत है, ठीक बाटा, तू जा। ठीक बाटे प्रधान जी, जल्दी आयो। ए है, अब घर में कहाँ चापे जात हऊ? और कहाँ जाई, घर में ना जाई? काहे तू जाबो घर में? गए रहू प्रधान बुलावे। का करे घर में जात हऊ? प्रधान बुलाए लेके आओ। आवत है प्रधान पिछवा। आवे प्रधान, तुम्हें हिस्सा दे दिया बांट के। काहे नहीं दे दी है? इतनी बड़ी तू लुखी हो गया हू, इतनी बड़ी तू रद्द हो गया हू ना कि कहल कौनो बात नहीं। सुबेरा तू सोई रहो इतना बजे तक, खाना बना के नहीं बनाऊ, घर से निकाले कई दिन का नहीं, तो प्रधान के पास चली गऊ। तबीयत खराब रहते तो सोई ना तो का करब, हाँ? तो कहाँ से खाबू, के करी? तू करबा और के करी? बुढ़ौती में खाना बनाई बा, तारे दोनों जने माई पूता सोइबा। तो का करे लिया का रहा? डायन नहीं का, का करे लिया का रहा? कहा बाबू, ये कौन नौटंकी बाने है? अबे नहीं, अबे नहीं है। तोरा सरऊ तहु हमें कहा था नौटंकी करत हई। तोरन दोनों मिला माई पुतवा दिना रतिया खाए खाए सोवत है, हम राती खेते में कटित है और नौटंकियों नहीं फाने हई। तारे समनवा तो माई कहत है हमार तबीयत खराब बा। तोहरे लाके तबीयत खराब है तो कमा के करी या? बहरवा करी और घर में आई रोटी बना खियाई तारे सबके। तब तोहसे खरीदो कमा नाई होत है तो का करे के बाटे? ना करा, मनई लगा के कराई दीत है। बहुत ना हमार साथ ना बना, चला खटिया बैठा। तू चला नानी बैठा खटिया पर। प्रधान कहीं ना आवत है, अब प्रधान नहीं है तो फैसला करिए तो घर में घुसा दोनों जने। ये बहुत बड़ा नंगा लुच्चा है ना, जान ले माई। अच्छा हम ही नंगा है रे, इन्हें नीमक नाई कहता है, चली का प्रधान के लगे। नहीं तो चिल्लात है मर्दवा। बिन नहीं चिल्लात है, चिल्लाब नहीं, चली जाओ नहीं, अरे नहीं फरवस काट धरत तू है। काटा तो तू, तबे तो हम बताए तू है। रोज रोज तार नौटंकी हमें नीक नाई लागत बाटे, हाँ, पेटवा लेके निकल जाते हैं, हम बना लिए अकेले, हाँ, खा लिए रोटी। का करे लिया लेके आ रहे हैं, निकाले खत्ती? लेके आ रहे हैं तुम्हें सोए खत्ती दोपहर तक। नींद लागे, तबीयत खराब है तो सोए नहीं। डाइन नहीं का, नानी नहीं का, मार के हमरे मैया भगा दिस, अपने पता नौटंकी करतिया। नौटंकी तो तू सुबह से करत है, सब देखत नहीं बाटे। तुम्हें हम घर में रहे ना जब जाने रहू तू। रहे दे बाबू, कहते जियल चल जाबा, काहे परेशान करत है? सरऊ तू अबे बड़बा ना, तुम्हें चप्पल में मारे, हाँ। इन्हें तो हम रहे ना दिया, हाँ। बाबू, हम ना ई भेजी। सरऊ तू हम नहीं रहे देबी, जान लिया। रहे दे बेटा, ते ना बोला, प्रधान अइया, अब खुदे फैसला करइया। हाँ, बुलावा प्रधान का, बुलावा। आवत तो है प्रधान, का करे बाटे, अब उते होइया। के सरऊ प्रधान किया हो? आवत है, चिल्लाना, आवत करत है ना? प्रधान किहाँ गए रहिन। देखत ना हो गटई कैसे चीरत है ना, बाँस लाए के डाल दे गटइया इनका चीर दे, हाँ। वाह रे बनवरिया सारे, तहूँ अपने बाप के कहते गटइया में बाँस हलाए दे, चीर दे, हाँ। कहो बाबू, आराम से बैठ के बतुआए लेवे के चाही। पूरा एकदम चिल्लात है गाँव गली में, पूरा मनई का इकट्ठा करे हो, सुबहिया से कचकच कचकच दोनों जने बाजे हो, हाँ? तंग आ गई तारे दोनों जन का बकवासा सुन सुन के। दहतर पूत रहे का हम लाम लीला पारे है कि तारे दोनों जने माई पूत पारे हो, हाँ? कहाँ रह गन हो तार प्रधान के रहू बुलावे? काहे तो टेंशन होतिया? अबे आवते होइए।